से और आप लोग के सहयोग से, ये जौन आप लोग इतना हमें प्यार दिया जात है ना, वो यूट्यूबवा पहिया, हमार वीडियो आप लोग जौन देखा जात है, लाइक किया जात है, यही कुल आप लोग के मेहरबानी से आज हमरे झिनकू के बप्पा खरीदे हैं ऑटो रिक्शा। यह देखो, यह देखो, कान का बकर बकर किहे है। नीन आई कि आ है, आज नवा नवा ऑटो रिक्शा तो लाई, आरती वारती एकर उतारी। और कहाँ रहि गइन तोहरे ललका दखिनहा? वो सब बहिनी बहिनी जिज्जी जिज्जी कहे रहत हिन, कहाँ रहि गइन आज? झिनकू के बप्पा, अरे हम जौन है बोलाए आ रहन सुबेरवा जौन है उन्हें ललका का दखिनहा का और पंडितवा का कहि आ रहन, पंडित जी का कहि आ रहन कि जौन है अइहैं तो जौन है आरती वारती उतार दिहैं, पूजा पाठ कइ दिहैं, नवा नवा ऑटो लिहो है तो। तू खाली तू अपने घर के सत्तियार रहत हो खाली बस। केहू के कौनो काम परी खाली बोलाए जाए कि बहिनी चली आयु। अरे 2-3 घंटा पहिले में पहुँच जाए। का करी बहिनी, जान नहीं पायन, हम यही नाता पहिले चली आयन। अब इनके जब कौनो काम परी केहू के बोलाए हैं तो वह सब 3 घंटा लेट आवत हैं। यह मेर का तो इनका जौन है, इनका सहेली लोग हैं। अरे झिनकू के बप्पा, अच्छा 2 मिनट सबर करो, आयो है गर्मिया महिया, जौन है पानी धानी पियो, जब तक अब्बे आए जइहैं ललका दखिनहा, पंडितो जी आए जइहैं अब्बे। अरे जितना देर में ललका और दखिनहा तोहरे आवत हिन ना, इतना देर में 100-200 कमाए ले होइत। हम कहूँ गए होइत चर चौराहे पहिया, तो अब तक दो तीन चक्कर मारे होइत तो 100-200, 500 का काम होइ गए होत, जितने देर में ये सब आवत हिन। अच्छा झिनकू के बप्पा, तब तो हमसे बड़ी गलती भई। तो दुपहरवा का हम वही सबका बतावे के रहा कि सुबेरवा चली आई तोहरे सब, तो आए के बैठी रहतिन, तो इतना लेटो लपेट ना होत, जौन तोहार 200, 300, 500 नुकसान होत है, तोहार नुकसानो ना होत। हाँ, तब और का, दिमाग पहले से लगाए नहीं पैबू, तब जब आइब तब दिमाग खराब करबू खाली हमार। ए झिनकू के बप्पा, हे लागत है कौनो गहकी पाई गयो पहिलवे का। लागत है जैसे जौन है लिहे ऑटवा जैसे कौनो एक ग्राहक पाई गयो। बिना पूजा पाठ के का करे बैठाए लिहो तू? हे झिनकू क अम्मा, ई जौन है ग्राहक नाई हुए, ई जौन हुए रहिया में सुखवा मिल गए, बेचारा आवत रहा पैदरे घमवा महिया, तो हमसे कहिस बैठाए लियो तो बैठाए लिहन। जाओ झिनकू के बप्पा जाओ। अरे तोहरे इतना ना अकिल है कि नवा नवा तू ऑटो रिक्शा लिहो भाई बोहनी न बट्टा और बैठाए लिहो इतना पनौतिहा मनई का कि हम्मे लागत है रिक्शवा के किस्तियो न भर मिली। अरे अब काहे गाँव गोहार करत हो यार, केउ जानत थोड़ी ना है कि किस्त पे है, तू तो मरबू हल्ला मचाए देबू। नाही, नाही, हम्मे तो लागत है एकर अब कुछो ना होइ पाई। सुन तू, पहिले पहिल तो जौन है पनौतिहा मनई के बैठाए लिहो, इतना पनौतिहा मनई के बैठाए लिहो कि का करे अपने बरपा हुए के। हे भौजी हे, हम्मे पनौतिहा उनौतिहा ना कहो, हम सब सुनित है ये ऑटो में बैठे बैठे। और ई ना सोचो कि हम तोहार बहुत सम्मान करित है, का जाने रहो, जब्बे मिलन होई जुड़ते कहन होई भौजी पाए लागी। तो एकर मतलब ई नाय है कि हम्मे तू चाहे जौन उल्टा सीधा कहो, अनौतिहा पनौतिहा बनाए दियो हम्मे तू। अरे सुखे भैया, हमार कहे के मतलबवा उ नाई है। कम से कम पूजा पाठ होइ जाए देते, वही एजेंसिया से नवा नवा लाए हैं, एक ठो अगरबत्तियो नाई लगाइन, जौन है बैठाए लिहिन तुम्हें। नवा नवा गाड़ी है, तुम्हें खुदे सोचे के रहा, पता नाई शुभ हुआ कि अशुभ हुआ, बैठही के नाई रहा तुम्हें, लेकिन तुम्हें कहाँ समझाई हम। हाँ, बड़के बप्पा गाड़ी लाए, गाड़ी लाए, बड़के बप्पा ऑटो रिक्शा लाए। हाँ कल्लू बेटवा, अबहीं के लायन है, अबहीं के लौते हैं, इहे पहुँचते हैं, अबहीं पनियो नाई पियन है, अबहीं पूजो पाठ नाई भय है। हे बप्पा, हे बप्पा, दियो चबिया लाओ, थोरे के चलाए आई, दौड़ाए लाई थोरे के। अरे नाई कल्लू बेटवा, अबहीं नाई, अबहीं पूजा पाठ होई, अगरबत्ती उगरबत्ती लागी, तोहरे जौन है दादी बुलाए आइन है पंडित जी का, अब पंडित जी अइहैं, कुछ पूजा पाठ होई, कुछ भजन मंत्र होइ जाई, तब फिर चली गाड़ी। अबहीं लौते हैं एजेंसिया से, कुछ होइ जाए दो पूजा पाठ। जाओ बड़के बप्पा, पूजा पाठ में कौन बात है? पूजा पाठ लाओ, हम ही कइ दीत है। ओम मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। बस बड़के बप्पा होइ गए, यह चीजिया पंडितो कहते, यह चीजिया हमहू कइ देहेन। अब देव हमें चाबी, हम लइके जाई घुमाए के लाई। अरे कल्लू, तू पंडिताई कब से करे लागे? हम तो आज जान पाएन तोहारी श्लोक सुन के। हाँ हो, कल्लू के तो श्लोकवा बहुत डेंजर रहा है, तो लागत है कुछ दिन पंडिताई उंडिताई करिस है का? बड़के बप्पा, हम कुछ नहीं जानी थे, हमें चाबी दो, तुरंते हम जाई घुमा के लेके आई। अरे दई दियो बेचारे का, मांगत है चबिया, काहे परेशान किहे हो? हाँ बप्पा, दियो चबिया जाई। यह देखो चबिया लाग है, चबिया लाग है अटउआ में। हो देखो लई जात है कलुआ, हो देखो लई जात है कलुआ अटउआ। अरे पूजो पाठ नहीं करे देस। अरे देखो कल्लू, आराम से जायो, ठोक ओक ना दिहो। अरे देखो आराम से, काहे लड़बड़ावत हो यार? अरे मोरी मैया, इतना स्पीड में लइ जाते, कहूँ लड़ाए ना देते, जरा पुतवा नाहीं भई, पूजा पाठ नाहीं भा है। अरे कुछु नहीं भौजी, कलुआ क तू ऐसे तैसे न जानो, बहुत होशियार लड़का है, बहुत होशियार। हाँ, वो तो देख के लागत है। हे झिनकू के पप्पा, हे जाए के देखो, हमें तो लागत है कलवा लड़ाए दिहिस ऑटवा तोहार कुछ भैया। अवजिया सुन के तो हमहू के लागत है, हमें लागत है कहूँ देवाले वाले में तो नहीं ठोक दिहिस। अरे बाप भाई, नवा अटउआ है भाई, ठोक दिहिस लागत है देवलिया में। हाँ बनवारी भैया, कलुआ तो वह देखो, देखो ई अड़िया उठाई के, ओ देखो ई ठोक दिहिस है देवलिया मइहाँ, ओ फूट उट के सिसवा उसवा। तोही के लागे दहिजरा पूत सुखऊ, तोही के लागे, तोही कहा दइ दे, बहुत होशियार।